देखा बिटिया, पराया धन होत हिन, कितना लाड प्यार से पाल जात है, लेकिन एक दिन नैहर छोड़ के, मायके छोड़ के उनका अपने घरे जाए के पड़त है। महतारी बाप का कलेजा फाटत है, लेकिन दुनिया के रीत हई। तेही पे के हमरे गाना याद आवत। अरे अइहैं आनवैया हमरे सैया, हम जवैया नाहीं। अरे केतनो करें लेकिन उनसे बोलवैया नाहीं। अइहैं आनवैया हमरे सैया, हम जवैया नाहीं। देखा, अपन करजवा पोड़ करत है। ए बिट्टी, खुशबुआ रे, ए खुशबू। का बाबू? बिटिया। का था? ऐसन हमने लाड प्यार से पाले है, तोहे अकेले रहो, तो बिटिया इतना खियाए पियाए बाटी, तोहे कुल जनते हो, लेकिन बड़ा सुख दे बिटिया। तोहार शादी बियाह होइ गए, अब तोहरे जौन बाटे है कि बूढ़ा फोन कह रहे बिटिया। किस हवी बाबू? तोहार विदाई होए, तत्काल में आवत है, मेहमान आए गए हैं घरे, अब तोहार देवर आने आवत बिटिया। बाबू। लेकिन बिटिया। बाबू। कहत ना बस बिट्टी। बाबू, मैं कुछ दिन रहे। त चली जाबे त हम खुदे न रह पाउब। लेकिन बिटिया, बिटिया पराया धन होत बिटिया। तू जा बिटिया, जा तैयार हो, अब है तोहार देवर आवत होई बिट्टी। जा दुल्हनिया कह देना, अपने भौजी का कुछ खाना पीना बना रहा है। ठीक बा बाबू। अब अपने मम्मी कह दे तो लब से तैयार कर दे, जा बिटिया। ठीक बा बाबू। का रोवत है पगली, हम आवत जात रहब ने, तो बिसरा नाहीं बिटिया। जा भगवान करे सुखे रहा। हे भगवान हो, समझ में ना आवत है कैसे हम बर्दाश्त करी। का बोलो बुढ़ऊ, कैसे रोवत है? आ? कैसे रोवत है? का करी, आज बिटिया के विदाई हमने। तो बिटिया के विदाई हो तो अपने घरे दुआरे दिहे तो रोवत काहे बदे है? अरे पगला, महतारी बाप दिल से पूछे, वो सम्मति हो जना दुनिया के पहाड़ टूट पड़ा बाटे ऊपर। तो सबके ऊपर है, का हमरा तोहरा ऊपर है? बड़ी कठोर है पगली, समझावत है मैं ते। और का? अरे तो दुनिया का रीति रिवाज है, हम ना लाली का? हमरा बाबू बाबू रो नहीं कह के। तने हमें बिरावत है, समझावत है? नाही, बिरावत ना, तेरे बतावत है। अरे हम करेजा पोड़ करी ना। हाँ, मोट करा इसे। धैर्य देत है। हाँ। अच्छा बिटिया, ठीक बाटे है। अब तो कब जाई यहाँ पहुना आना दो? वो आए हैं न, मेहमान हमार आए गए हैं परदेस से। अच्छा। अब ओकर बिट्टी के देवरवा आना आवत है, तनी ओकर तैयार करा। अच्छा, जल्दी से। हाँ, जल्दी मतलब तैयार। तुरंत, तुरंत ये हाँ, बिल्कुल, बिल्कुल। खाना पीना जो कुछ बनवा रहा हो, जल्दी बाटे का। खाना ना हो गया, हाँ? आटो ना हो गया, आलू ना का दे बनाई के। अच्छा, तब ई कुल ना आए ने? कुछ ना आए। चला तो कहाँ रुकते हैं, तू जा जल्दी तैयार कर। तैयार कर, बस आवा, बस भेज दे। हाँ, हाँ, तुरंत, तुरंत, तुरंत। बतावा, अपन माई माई होथिन, ये सौतेली हैं, इन्हें सौतेली बाटिन, आपन व्यवहार दिखा दी। कितना मोह, हम धाई बिट्टी कही थे, धाई बहिनी कही थे, धाई मेहरारू कही थे, हमार दिमकवा सरवा समझ में ना आवत का होई के बाटे। अब ये ढंग से बतावत है इन्हें कि जाए, जाए, जैसे हमहूँ आए रहे, तो हमारे बाबू रोवत रहन। अरे सौतेली कहाँ माई बन सकत हिन, जा जैसे नहीं वैसे बनी रहा। बतावा पहले, सौतेली माई करतब देखाया दीन इन्हें। हम कहे बिट्टी, हम कहे कि जा बिट्टी, ओके पतोहिए कहे खाना पीने बने दे, बिट्टी हमारा वहाँ जात बा। कहत है का बा, कुछ बटवन के आटा चावल कुछ बटवन के, ये बतावा। अरे तोहरे ना रहा, दूसरे घर से मांग के बने दे हो तू। बिट्टी हमारी जो उपवासे जाए, उपवासे हमारे मेहमान नहीं लिया के हमारे बिट्टी के देवर। कौनो बात ना बाटे है। चला ठीक बा, बिटिया बा अपने घरे हो जात बा। और ओकरे बाद पतोह बाटे जो पापा नमस्ते। अरे भैया, भैया, भैया। और कोनो दिक्कत ना हो भैया, और यहाँ राजा बेटवा। ना। आओ। और बताओ। ठीक बा, तोहार भैया कब आए न? अरे कनिया आए हैं भाई। अच्छा, अच्छा, छोटके को लिए आया ये? हाँ, यह जिद करत रहा कि चलो हम भौजी कहने। हाँ, मीठा उठा तो ना ले आए होगा। अरे नाही बाबू, अब तो छोट है, हमने कहाँ मिठाई जा रे भाई, अब जानता है, मीठा ले आए होते तो वो तो है दे दे, हम खाए तो इन्हें शुगर के मरीज है ने। हाँ। तब का पूछे था? हाँ? ई ना, जैसे हम कह लिया तो तुहे पानी दे दे, तो जबकि हमारे भारत दूसरे कुकुर दू ठे बाँच गए रहे, कुल मारे बुरा खड़िए, कुल एक कंध सांझ उठा, कुल बहवाए दे, का करी? अरे जाए बाबू, विदाई करवा दे, पानी नहीं पियो, पानी ना पीबे? नहीं, नहीं। पानी पी लेता ना। अब मंगाई दे, पी ले ना, मंगाई दे। रह दे भाई, जबरी ना कही जाती, इच्छा का बाप कुल काम कही जाते। ए बिट्टी। का भल बाबू? दुल्हनिया। का भल बाबू? हे बिटिया। का? देखा, बिट्टी देवर आए हैं। नमस्ते भैया। नमस्ते। खुश रहा। अब इनकर भाई हैं तो, हाँ? हाँ, छोट। हाँ, छोटका जने, नहीं, अच्छा, ये नहीं के सदिया लगत रहल कि तोहार लगल रहल एक बार? अरे, हमार बड़के पापा के लड़किया से। अरे, हमार लगत रहा, बुलाइयो का? अच्छा, तू ही रहला? हाँ। अब शादी करे ले होता है ने, हे बिट्टी, ते जाओ का तैयार कर दुल्हन। तैयार हो गइल बिट्टी? हाँ, तैयार कर दे, लिया के जाए। तैयार कैले है, मम्मी कहाँ है? मम्मी? हाँ। मम्मी के तू रहे दे तू तब। अरे लगिया नाकुन निकाला कि हमके ना जोगली, तू ना इतना कटाक्ष बोलत बिटिया, करेजा फट जा। हमके कुल पता बाऊ, हमार ननद है ना, हम मया है ना कि हम ना मया, उनके ना मया तो हम ना मया का? महतारी दाखिल हो तो। हाँ, चाहे भौजाई जी, महतारी बड़ भौजाई, महतारी समान हो। तोहार सास रही जान मर गई बिटिया, अब उ न बन पाई जानिए। चलो, वो अपन पहचान दिखाते हैं, हम जाते बिट्टी तैयार करके लेके आवत हैं। जान लग तू भैया, खाना ना खइबा लोगन? नहीं भौजी, विदाई करो, मैं जाता हूँ। बनैले दाल चावल सब्जी रोटी खा लेना होता। अरे नहीं, नहीं खाए बेटा। खाना ना खाए तो जानू। अच्छा, आज उसका सोमवार बरती हुआ का? हाँ। अच्छा, बरती है ना हुआ। बरती है ना, बतावा, कुकुरे तरे पूरा खड़िए कुल मारे नाश कर दे जाए के बाद के। वो खाए लायक ना, तो छूटा पड़ गया है। अरे कुल बहाय दे बिट्टी, तै ना दे कर जा तैयार कर बिटिया। बुढ़वा को बहुत झूठ बोला वाला आदत बा, का हम बताई। कुछ कहा थे बिट्टी? नहीं, कहते नहीं कि का बताई, गुड़ सुड़कुल एक गुस्सा कर देला। जा, जा, ठीक है, हे बचवा, जाई, जाई मीठा ले आई। अरे राहत बाबू, मीठा पीठा मत लेकर विदाई करावत। चला, ठीक बा। चला बाबू, बाबा लेके निकाला थे बिट्टी के। हाँ, निकाला बिट्टी, मेहमान, चला। चला। चला भाई, चला। चला। चला, चला, चला बच्ची। चला, अब रोआ ना, सब अपने ससुरे जाला। हाँ, चला, चला। हाली, हाली, चला। काहे अम्मा, काहे से बोलत हऊ? तब का करे? बाबू कहाँ गई ना? अब बाबू कहाँ है? तो और कहाँ जाई हैं? बाबू? रोज दिन खुशबू, रोज दिन बिसराए ना आए तो का? हम फिर आओ, जल्दी ले आओ। रोज दिन ना रो जाला बिट्टी, हमरा तो चाहिए ना, बाबू को भेजब ना, भैया आवे कल। अरे बाबुल का ए घरी बिटिया, कुछ दिन का ठिकाना है। तो रोवत है, हमरे दिल पूछ। अरे बाबू के पे क्या बीत रही, बिटिया तू क्या जाने, कलेजे के टुकड़े को अरे बाप है, रो लेवा जा। रो रो के भुलाना है। रोज तो काहे के रोवत है? तोर भौजाई बाटे। तू काहे के रोवत है बिट्टी? ना रो जाला, चला अपने से। ना रो जाला बिट्टी, मत रोवा, चला भेजम बाबू के भेजम। चुप रहो बिट्टी। इतना मत रोवा। तोर माई बाटे है, ऐसे भेंट कर ले। अरे, अरे माँ। चुप रह, चुप रह, तो करेजे पे पत्थर धइ गेले भाई। चुप रह, चल। भाई के सियो ना। मारी भाई यहीं। सौतेली, सौतेली। रोज ही। हमरे बाबा चतई बढ़िया बड़ा मरे जात रे, मरे बाबू। का कहत है रे? कैसे हुआ करे के परे मरे बाबू। अरे, तोर तो सोच अलग ही बे। चला, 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 चला। माय बाप ने कर जो मोटा के न मरे बाबू। अब मर गए तो माई कहाँ से लिया? एक माई ताई बाटे जैसे नागिनी की न्याय फोन काढ़त बा। माय बाप रे तारा के पावे चलत न मरे बाबू। ए बिटिया, नहीं, ना रो जाला बिटिया, चला अपने घरे। सब अपने घरे। हमहू आइल हई बिटिया अपने घरे, देखा। बाबू कहिए हमर खबरिया लेबे मरे बाबू। अरे जल्दी कर बाबू, लेट होत बाटे। ए भैया, रह जा। अरे जल्दी करते। रह जा, भाई, तनका। गावत ही तनी गा ले बता। बिटिया बहनी विदाई है भैया। अरे, तो ऐसा लाइन से लौटबे न करी है। ढेर बतियावत है। जल्दी कराओ भौजी। अब आई चालू बने। अरे मेरे बिटिया, तोरा देवरवा एक्कौ न मिठवा ले आए न मोरे बिटिया। अरे मेरे बाबू। मिठाई खाई है मलका। वही आई हो। बताई त पनिया पियाई थी। अरे मोरा बिटिया। बड़ा कंजूस इंसान है। अरे बहुत कंजूस। चुप रहो, नहीं तो मूड़ पिराए बेटे। ए बाबूजी, तोही रोवा तो बिट्टी के कर दिया। पानी आवत है, पानी बहुत तेज आवत है। अरे बिना कहूँ आन्ही आवत, तोहे की बात, कितनी जल्दी चलिए, ससेली, ससेली होती। ना, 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 हम जावाला। ले जा, हम जावाला। ला, ससेली। अरे, अरे, मत कर, मत चिल्ला। चला, चला, बच्चा, चला, भाभी, चला। चला जल्दी। जाए है नाके के ने फन काढ़ती, सोचत है कब चली जाए, ससेली, ससेली न होती। चलिए, पहुँचावे। भले चली गए, जीव के कपारे पर का बोझा तो उतारी गया। जना हम टिक्का गावत हम, ऊपर पर जाए। चला बाबू, आवा, चला। आवा, चला बाबू। चला, का रोवत है यार? रोवत का एक तू पतोहू आउ बिटिया से बढ़ के बाटू। उ देखा था शराप देत है जैसे नगरी की ना फन काढ़त बिटिया ना। नाम का हो? सौतेली माई के नाम जानत है ना? हाँ बिटिया, तोहरे से सहारा बगैर तू सब सहारा छोड़ देवे तो हम जाके तब जहाँ पार कर। अरे ऐसन कौनो बात ना हुआ, अगर आपन माई रहत ना तो चार पर पहुँचावा, सोचत का से का बिटिया दे दे। चलो सोच बिटिया, ले। खाना पीना हो जाए हमें।